चली यार, ज्यादा टट्टियो ना बा, पानी हइये ना बा, का सोची। जय हनुमान। चली हनुमान चालीसा पढ़ ली। श्री हनुमान चालीसा दोहा। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। बाबू हमरे नहा धोआ के पूजा करे बैठिया है, उनका चहिया देहे आई, नहीं तो मुझे फालतू के भाई। साला कितना धुआं लागत बा। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। तुम उपकार सुग्रीव ए बाबू, हाँ? ले चहिया पी ले चहिया। अरे, ई बता। हाँ। चहिया त बहुत गरम बा। ई बता, तैं नहाया कि ना? नहीं बाबू, नहाए ना बाटे। दूरी हो, हट यहाँ से, मलेच्छिन कतहूँ। तो कहाँ से नहा, बताओ? सवेरे सवेरे हम नहाए ना पाई, हमरे बा एलर्जी, हमका दिक्कत हो लागत, हम सवेरे सवेरे नहाए तो। देखा भगत मनई हम इतना सवेरे नहा ली, तो ओकरे बाद तू नहीं नहा सकतू? तो तू न भगत मनई तू नहा, तो लड़के बच्चा नहाए, हम नहाए तुमका, हम बनाए खवाए ना पाउब, सीधी बात यह है। तो फिर के बनाए खवाए? हाँ, बुलाए दाई, हम बनाए खाबे, हम बनाए खा सकित है? देखा दोपहरिया में नहाए धो बनाए खवाबे, सवेरे सवेरे नहीं। हे भगवान। नहीं, ज्यादा करबे ना, त हम नहाबे न करब 2-2 महीना। चाहे तू खा, चाहे जिन खा। तो भाग यहाँ लगे। पहले नहा धोए के आओ, तब करो। तय का नहीं लिए, हमार 30 साल तपस्या भंग कर दे है। अच्छा बाबू, ले गुस्सा जिन ले, पी ले, ले, पी ले। हम ना पियब। हट यहाँ से, हट, गंधाली, भाग यहाँ से। तोहार परछाई न हमरे लगे पड़े के चाहिए। भाग यहाँ से। जा भगवती गाड़ो, चाहे तू पिया, चाहे जिन पिया, हम नहीं तुमको पूछा ना। देखा ना पड़ू। पता है, नहाए धोए चाय बनवाती हैं। भगत मनई मारे हैं, भक्ति भंग कर देती हैं। ओहो, हे भगवान माफ करे। पतोहू आज छुई लीन, लात मार दीन। भगवान माफ करे हमका, हनुमान जी माफ करे। 2 साल से इनका हम नहा धो खवाए पियाए, एक हफ्ता से आज जौन है ना नहात ही, हमका दिक्कत याद मारे हैं, तांडव करे हैं भगवती गाड़ू। रुका तो अपने भौजी के लिए फोन लगा बताई इनका हम सारी मस्तियाँ झरवाए दी। हेलो। हेलो। हाँ बहिनी। ए भैया। का भा बहिनी? हमका बाबू मारे न लाते लाते। केथा बरे? अरे आज नहा खाना चाय ना बनाए है। कह दुआ मारे भंग कइ दिया का जनी का। हमका लाते लाते मारे न भैया। अरे तो तोका न जाने के चाही, उनका बुढ़ापा आदमी है, भगत आदमी है, नहाए धोए खाना न बनावे के चाही, चाय न बनावे के चाही। एक हफ्ता से तो जब से बाटे हम 4 बजे उठ के नहाए के बनावत रहे, हमका एक हफ्ता से दिक्कत यह है, तो ना नहाए, हमका पी ले, हमका मारे, हमका रोज मारा दिन। अच्छा चला ठीक है, रोवा वोवा जिन, हम आवत ही घरे पे तोरे। जल्दी से आवा, हमका ये लिया चला, नहीं तो भाग जाओ कतौ। हाँ, चला ठीक है, ऐसा कुछ ना करे का है, घरे रहा हुई, हम आवत ही, देखित पहले माहौल सब समझित है, तो ओकर बाद बताइत का करे का है, ठीक है? डिवोर्स वाला पेपर साथे अपने लेके आया, हम बता देते ही। चला ठीक है, ढेर पगला ना, हम आवत ही घरे पे, बस ज्यादा नहीं, 15-20 मिनट लागे पहुंचत ही। आप जल्दी आवा ना, खुदे भाग जाब, जान ला मत आई बाटे यहाँ से, हाँ। चला ठीक है, फोन रखा, हम आवत ही घरे पे। हाँ, ठीक बा, जल्दी आवा। हाँ, ठीक है, ठीक है। हमारे हाथ कर दिया भगवती गाड़ में। भगवती गाड़ू चला गया है सऊदिया। हुआँ मजा मारत है, हमका ई बुढ़वा भरोसे छोड़ दे हैं। आवत है हम वकील भाई, सारी मजा इनकी गाड़ी में सरवा देते बुढ़ऊ के। इनके बुढ़ऊ राम ज्यादा पगलाई बाटे ने। हाँ, लेनी। बहिनी, ए बहिनी, कहाँ हा? का बा, का बा, पहले वो ना। मारन तो के मारे थे? अरे बाबू, मारन तो इलाज हमारे। कहाँ बाटेन भगत? चला, ओए, कुटिया में बैठा है। चला, बात कराओ, चला। मारे ना। ना, तोरो गलती रही हो, ऐसे ना मारे नहीं। चला, दिखावा। अब लागत है, हमका सपाटे मारे पड़े, चाय साय कुछ मिले ना। चला, आज हमका फैसला हो जाए चाहे बस। ठीक है, ढेर गचर गचर बोला जी। ये भगवती गाड़ू दिखाया, हमका लाते मार के एक सिंगा। शांत रह। केत बाबू? नमस्ते मेहमान। नमस्ते, नमस्ते। कैसे? का सब जो किचकिच लगाए है तू सब घरे दुआरे? अब महाराज, हम का किचकिच लगाए? अब अपने बहिनी ना समझा पावत, हाँ? सुबेरे तन के फोन गए, हैं? ये बताओ भैया, हम 2 साल तक इनका लगातार जब से आए बाटे तब से इनका हम नहाए धोए के इनका बनवत खावत चाय पियावत है। एक हफ्ता से हमार तबीयत का खराब है कि हमका थोड़ा एलर्जी का होए लग, मार नरक कइ दे हैं भगवती गाड़ू ये। मेहमान, हमरा तनी सुना। आज सवेरे जब से हम दतुइन करे, अबे हमका चाय नाश्ता कुछ ना मिला। ओकरे बाद लउवो भाई चाय तो बगैर नहाए धोए। अब जानता हम भगत कितना पुरान भगत मनई है। चला ठीक है, हम आपको बतिया समझत ही, लेकिन मान ला अगर अगले के तबीयत खराब रही या कोनो कारण होई, या ठंडी के महीना है, नाही नहाए पाए, तो इतनो चाय वो तो चलत है। ना तो इनका बता दे चाहिए ना कि बाबू हम चाय ना बने पाओ बगैर नहाए धोए। अब छोटी छोटी बात पे अगर ऐसे किचाइन कर बताए है, तू झूठ ना बोला, बताए है, समझा कि ना? हमका ना, उनका भगवती गढ़ बुलावा, हमका डिवोर्स पेपर हमका साइन कराओ बस। पहले अपन मुंह बंद रख, ई कोनो समस्या का हल ना हो, ठीक है ना? छोटी छोटी बात से ये गांव देश में फैले तो भद्द की बुराई तोहरे सब एक होए, समझता ना? हमरो होए, तोहरो होए। हम कुछ ना चाहे, ये अपने भतार के बुला लें सऊदिया से, बाद हम इनका दुनिया तो अलग कर अबे तो गबे बहन सालों भेना भाई, कैसे चलाई? हम अकेल बने खा लेब चले, लेकिन इनका सबको अलग कर दे भाई। हम तोरे घर में रहबे नहीं करब, सीधी बात यह है। सुना हमार, सुना बात, सुना बाबू, जब तक वो ना आवत है तब तक कैसे जैसे चलत है चले दे, जब वो आई गई है जैसे अपन समझत जाया वैसे रहा वैसे करे। इनका बता दिया कि हम बिना नहाए धोए खाना बनाओ, चाय बनाओ, सब कुछ बनाओ बिना नहाए धोए। मंजूर हो, ठीक बा, कोनो बात नहीं बाटे। ना, ना, हम ना मान सके। हम तोका अपने घरे से बेदखल कर देब, ओकरे बाद अलग करा देब, बता देत ही। हम प्रधान बुलाब, चार ठे मनई बुलाब, तोका घरे से अलगा बिलगी कराई के रहब, कराई के रहब। सुना, ऐसा है, ढेर हम कुछ ना जानी। जा, ठीक है, जा, बुलाई ले, जेका बुलाओ को तू बुलाई ले, हम की नहीं है ललबी, ठीक है, पेशा से वकील है, तो आ सबे अगर ई मूत ना मुताई दिन ना, तो हम वकील नहीं। ठीक है। ठीक है, अब तो अपन मुंह बंद रख, ठीक है ना? बुलाओ जो उनका जेका बुलाओ, प्रधान, प्रधान, चला, देख लीन जाए। चला फिर, भगवती गाड़ू। काका। हाँ भैया। का मैटर है ई जोन? बताई प्रधान। हाँ, बोला। आज सुबह के बात गया। हाँ। हम दतुइन मंजन करे, इनका हम कहे लावा चाय साय दे दे पी ली। अच्छा। ओकरे बाद चाय साय बनाइ के लाई। ओकरे बाद इनसे पूछे कि नहाए धोए आए ना, नहाए धोए ना रही है। अब बतावा, हम 3 साल से हम तपस्या करते ही, हाँ, पूजा पाठ करते ही भगवान के, बगैर नहाए धोए चाय देने के पी, बतावा। जौन कहा था काका, ई बात सही है? हाँ प्रधान जी, ई बात सही है, पर हमारा थोड़ा सुना ना। हाँ, बोला, का बात है? जब हमका दुख तकलीफ बाटे, हम सब दिन के नहाए के बने खवाए हैं। अब हमका तकलीफ बाटे, हम नहाए ना पावत ही, हाथ गोड़ धोए के कपड़ा बदल के हमका हम चाय देत रहे। हम ठठियाई गएन, बतावा हम का करी? कहो काका, गलत तो ना कहा दिया, मान ला दुख तकलीफ है का, एक दिन दो दिन मान ला ना नहाए बनाई, हाथ गोड़ धोए, चाय बनाई दिहे, तोका पी लेके रहा ना। प्रधान, एक फैसला करा दें कि हमरे मिले में तभे रहिहैं जब नहा धोए चाय बनाई के हमका देंगे। फालतू बात जिन करा काका, हम जानत ही तू बूढ़ पुरनिया है, इतना दिन से भगत आहा, तो अगर ओके तकलीफ है, तुहूँ कुछ सुधार करा ना। मान ले प्रधान जी, हम जबरदस्ती नहाए लागे, हमका कुछ होई हुआ, हमारे आदमी राड़ुआ होई जे, बतावा हम का करें? बतावा, तोरे बेटवा के ताई कितना सोचत गया है यार। अरे, छोटी छोटी बात अपने भैया बुला लाएंगे। तो का करी, ना मानता, बताओ का करी? एमे का गलत हुई है काका, हम बतावा। ठीक है, देखा। अरे, इनके भाई है, उनका ना बोलाइए तो का दूसरे को बोलाइए? तो हमका तो तू बात बोलते तो हमका दिक्कत ना रही, पर हमको लाते से मारे नहीं। कहो काका, ऐसे करबे, पतोह के लाते से मारा जात है। भैया, गलती तो होई बा प्रधान, अब का बताई अब। अब देखा, बताओ, कहा त 30 साल से तपस्या करते ही, बिटिया पतोह का अगर लाते से मरबे त कोनो सहूर तो अटे न। तो? अब गुस्सा इतना तेज लग रहा ना, अब का करी अब? इतनी बड़ी गुस्सा वाली बात ना रही, आप थोड़ा सा समझे के प्रयास करें कि अगर इनका तकलीफ होए तो अपने भाई न तू बुलाए पहले। यही जगह पे भाई तोहरे बिटिया होते, अगर ऐसन होते तो तोका कैसे लागत? सुना काका। हाँ। और मिलजुल के रहा, ठीक है? और झगड़ा लड़ाई जिन करा। और हम चलता है, हमका जाए क्या खड़ंजा बिछाता है, हमारे पास टाइम ना है, ठीक है ना? ठीक है प्रधान। हाँ। अच्छा, ठीक है प्रधान जी, नमस्कार। प्रधान जी, नमस्ते। सुना, देखा, ऐसा है बाबू, अब फैसला हो ही गया है ना, और तू तनी ध्यान दू बे। अब इनका नहाए धोए के, अगर तबीयत खराब है, कोनो बात ना है, नहीं तो नहाए के चाय पानी इनका भैया, मेरे पास शौक ना लग बा। हाँ, तो बस ठीक है। और मिलजुल के रहा चाहे, कोनो शिकवा शिकायत आवे के ना चाहिए, ठीक? ठीक है, आप पतोह भैया। हाँ। जौन इनका मारे है, गलती माफ करें आप, माफ कर दे पतोह। हाँ, कोनो बात नहीं बा। दिन भर में तीन टाइम नहाई थे, गाँव घर है, बहुत कचरा सब जाती नहाए, उनका पर नहा धोए चाय बने तब। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जा। ठीक है बाबू, जा। चला ठीक है बहनी, तू जा अपन काम करा। और ये बताओ, ए बाबू तीन दाईं नहाते हैं? हाँ, कहते हैं तो देखे ना बाकी। अच्छा चला, कोनो बात ना है, अब इसके ऊपर हमार पैनी नजर रहे, ठीक है ना? ठीक बा। हाँ, अपने काम पे लागा, बाकी हम इनके अब देखी थे। ठीक है, ठीक। का करत इनका। नहवैया रहे, लेकिन हमें लग का कुल्ला, जाए कुल्ला कइ आई जल्दी। हाँ, अरे ना। अरे यार, बहुत तेज लाग रहा कुल्ला। चली जल्दी जल्दी कुल्ला कइ ली, नहाउ धोई के है। अच्छा, तो बाबू लेटरिन जात हैं का ई? चले, बहुत लंबी लंबी चीरत है ना, अब यहीं से इनका जासूसी शुरू कर दी थी। सोचबो करते हैं, खाली लंबी लंबी फेंकबे करते हैं। चले, आगे आगे इनका पीछे पीछे हम चलते हैं। चली भाई, बहुत तेज कुल्ला लाग है। तो सब पनिया अड़ाई ससुरी। कौनो देखतो ना बाटेन। लावा चलत ही, बगैर सोचे ना आज घरे चला जावे। चली ही ठाँ खूब पेड़ जामा बाटे पियरा, ओकर बाद ही ठाँ हग ली, केहू देखतो नहीं है। पैसन चला जाए अब सारे के। बैठ ली था। अरे साला, इतना बड़ा नारा बा। चली यार, ज्यादा टट्टियो ना बा, पानी हइये ना बा, का सोची? सोचे तो हइये ना बा, वैसन चला जाते के देखता है यहाँ सारे का। चला भगत जी, खूब लंबी लंबी चीरत है ना, बन गया है तोहार एचडी वीडियो। हग लेहे यहाँ ससुर सौंचे खाइए ना, बनत हन बड़का भगत। चला। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। ए बहिनी। हाँ। तोरे भी एक गुड न्यूज है। का बतावा? गुड न्यूज ये है। हाँ। भगत जौन लंबी लंबी चीरत हन, हाँ, हाँ। उनका देखा, हग तो लेहन। बाबू है ने? हाँ, बाबू है ने। का करता? अरे हग लेहन, अब सौंचे खाइए नहीं, वैसे चल देहन और बनत हन बड़का भगत। कहिया तीन टाइम ना, अरे चार भगत टाइम ना। यार, सही कहत हा तू तो। ने? बुलाओ प्रधान के, दिखाओ वीडियो पहले नंबर तू। हाँ। जो हमका फालतू कहत रहे ना, अब नहा धो खाना बनाओ, पकड़ा। हाँ, सरऊ कहिए कि बिना नहाए धोए हमका खाना मिलता है। जाते बाहर नहीं बताई जा। हाँ। तू तो बुला के लेके आवा। जाते ही बाहर आओ। हाँ, ठीक बा, जा। कहो मेहमान। हाँ बाबू। कैसा बरे बुलाए आएंगे? अरे कुछ काम है, वो दिन प्रधान के तू बुलाए रहे, आज प्रधान के हम बुलाए। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, होए कौनो काम? आवत हुई, आवत हुई, 2 मिनट काम, कहीं तो 2 मिनट पहुँचत है। वो चला, गाड़ी सुनात तो है, देखा कहिया ना हमारे गाँव प्रधान है। हाँ, हाँ। तो कैसा बरे आवत ना प्रधान? अरे आवत हाँ, कुछ काम रहा ना। आज हम काम मत प्रधान से। तो कसम कौन काम हो सकता? अरे बा काम, कुछ पर्सनल काम बाटे तोहक लेके। नमस्कार प्रधान जी। जय जय राम काका। नमस्कार, नमस्कार भैया, आवा बैठा। राम राम प्रधान। बैठिए, आइए, बैठिए। और काका? सब ठीक है। और भैया राम बाकस। अरे काका, भगत, का हाल बा? खुश रहा भैया, खुश रहा, हमार आशीर्वाद लागे। भले हा? हाँ, हाँ। अच्छा, का मैटर है, काहे बिना फिर बोला? मैटर ये है प्रधान जी, हाँ। जैसे कि वह दिन बहिनी के हमरे लाते से मार देहन कि खाना बनावत ही बिना नहाए बनावत ही, चाय बनावत ही बिना नहाए, और ये बड़का भगत बनत है। उही दिन से हम इनके जासूसिन समझ ला करत रहे। काहे बिना ई? ई बिना कि जितना परेशान करत रहे, बार बार हमरो लगे फोन जात रहन है कि तोहार बहिने से करत है, ओस करत है, एस है, ओस है, तो हम जासूसी करत रहे। अब ये कहत हैं हम तीन टाइम नहाई थे और हमरे पास पुख्ता सबूत है कि देख, नहाती नहीं तो। हाँ, तो नहाई तो है ये। ठीक है, अपने आप में कितनो बड़ा भगत होए। पूरा गांव जानत हम बहुत बड़का भगत चला है। ठीक है, दुनिया मानत होए, लेकिन हम कैसे मान ली? हमरे पास तो पूरा सबूत है, सबूत हमरे पास ही है। ए प्रधान जी, बच्चा, ये देखें। बच्चा, आप के हैं? हम लड़की के भाई। ओ, आई सी। प्रधान जी, तो सुने जा। मैटर गंभीर लग रहा है। मैटर इसमें गंभीर ई है प्रधान जी कि देखत हाँ, ऐसे लेटरिन जात हैं और बिना शौचे उठ के चला आवत हैं और बतावत हैं तीन टाइम नहाई, चार टाइम नहाई, तो क्या तक इतना हगा छोपा बा इनके गाड़ी में? बताओ। और बहिन हमार एक दिन बिना नहाए चाय बनाए के इनका दे दे तो ओका मारे नेक लात। बताओ, ये कौनो तरीका है? का हो काका? हाँ। ओह दिन तो बड़ा चरखा मारत रहा, बिना नहाए धोए हमका चाय लाइ के दिहिस है। का हो काका? हाँ। ओह दिन तो बड़ा लंबा लंबा मारत रहा, एमे चड्ढी के नारा बांध लेहा, हग्या सौंचा नहीं। का भगत, मारा पूरा भगत के नाम डिबो द्या घिउ में। तो बताओ भगत, ऐसन होए? जब तू ऐसा कह सकत है तो हमरे बहनियों तनिक ऊंच नीच होते, वो समझा करा। अब एक चीज नोट कइ ल्या, अब ई सब मैटर बरे, जैसे तू तनिक मैनेज कइ लेत है, वैसे हमरे बहनियों के साथे अगर कौनो चीज होए प्रधान जी, तो हम चाहित एनहू मैनेज करें थे। अब बिना नहाए हम खाना बनाओ, मन के खाए नहीं जाए और उपवास करें। सही कहे, सही कहे प्रधान जी। हाँ, सही कहा। सही कहा बा। जब ये हग के सौंच ना सकते हैं तो बिना नहाए खाना बना दे, का बेइज्जत बा हुमा? हाँ? सही है। कौनो बेइज्जती ना है। लेकिन एक गलत काम करे यहाँ, हम मानहानि के दावा कैसे कह देब तोरे ऊपर? हगत हगत मनई तो वीडियो बनउबे तू। हम और दावा कह देब। एक मिनट बहिनी, सुन, केकरे ऊपर करबे? हमहू पेशे से वकील है। हाँ, साहब, वकील साहब। ऐसे, वकील साहब। ऐसा ढाई हाथ घुसेड़ देब ना कि तोहार सारी भक्तई तोरे गांड़ी में घुसुरी है। वकील साहब, वकील साहब, ये कहत हा कि हगत कहीं वीडियो बना ले, हाँ? अब इनके पतोह नहात बा त झांकत हा, ई सही अटे? ई सही अटे? पतोह के लात मार देत हा गांड़ी पे, ऊ सही अटे? इनका कैसे पता कि हम नहा खाना ना बनाए? हाँ, ये जाके के मतलब झांकत है बाथरूम में। और उल्टा वकीले के धमकी देत हा, तोरे ऊपर मानहानि के हम केस दायर कर देबे। सुधर जा, नहीं वही याद होए। इहे बात होई के भगत। भगत रहन हगत, भक्तिनिया रही लखत। भगत दौड़न हाड़ी का, भक्तिनिया दौड़िस गाड़ी का। हाँ। ते बेइज्जती न करावा भगत। सुधर जा, हमहू भाई प्रधान के मुंशी। सुना। हाँ प्रधान। मुंशी हमार जौन कहत है, एकदम बात हकीकत है। ऐसे नहीं मुंशियान हमार जीवन बीत जात बा, ठीक बा? इमे की पाए साला डैमेज होई गवा। समझत हा ना भगत जी? सुना, हाँ। अब इतना टाइम नहीं ना, प्रधान जी जाओ, चली हुआँ खड़ंजा बिछत बा। चलता ही, लेकिन हमरो याद करे रहा। हाँ, अब दोबारा कंप्लेन हमरे प्रधान जी के लगे ना आवे। अब चाहे जैसे बनाई हैं, हम सब खा पी हाँ, लेब। हाँ। खा लेवो करा, मनई ना रहा, समझे? हटा, हटा, रास्ता दे हमका सही, हटा। अच्छा, चलो, ठीक है, प्रधान जी। ये बाकी जाबे, हाँ। हटा। अरे, टाइम आ जाए तो सुबह तो। सुना? हाँ, प्रधान। मिलजुल के रहा, झगड़ा लड़ाई ना करे। ठीक है, ठीक है। नहीं, हमरे अंदर कमी है, अब हम जौन दइए तौन खा लेब, हाँ। अब भगत जी, हाँ। अब तनी मैनेज कई के रहा, घर परिवार ऐसे ना चलत, बहुत कुछ नरम गरम सब सहे पड़त है, समझत है ना? तुहूँ बहिनी, अब तोहार जैसे मन कहे, तबीयत ना ठीक है, ठीक है, जैसे तोसे बन पड़े वैसन करू। वो करबे करब हम। हाँ। वो करबे करब हम भाई। अच्छा चला ठीक है, मऊ चलते ही निकरे तो मऊ कचेरी से फोन होता, ठीक है ना? मऊ चलते हमरे पास इतना समय ना आया है। ठीक है भगत जी, चलते ही, राम राम। चला ठीक है, अब तोहार कहूँ काम ना लागे, नहीं आवे। हमार बेटौना जाने कि बाबू हग के शौकीन नहीं, बहुत बेइज्जती हुई है। बतावा, पतोहू भाईवा आई गए, उ साला पीछे पीछे लग रहा, हम वीडियो बनाई डाई साला हमार। हाँ, अस हगत, हगा सोचे सब वीडियो बनाई डाइस। हाँ, नहीं सोचे, साला पतोहू के दिखा दिए, इतना शर्म की बात। का बताइए।